देख ले, तू मानत ना रहू ना कि ऑनलाइन जौन हो लड़के को आवे लगा। खोल देई हो? हाँ, खोला, खोला एकदम। हाँ, खोला ना। बोलो गणेश भगवान की जय। जय हो। देख ले भौजी, फर्स्ट क्लास। कहो भैया, ई तो इतना बड़ा लड़की बा, हम सोचे छोट ओट के बा। हाँ? छोटवार चाहत रहा का? हाँ, छोटवार चाहत रहा। छोटवार चाहत रहा। अरे, शुक्र मनावा, तोहे बड़ा लड़किया मिली है। छोटवार लड़किया रहा होते तो ले, हे, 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 हे करतू, दूध पियावा, ई करा, ऊ करावा, हैं? अबे तो अपने हाथे खाए ले, अपने हाथे नहाए ले, अपने हाथे धोए ले, कुल अपने हाथे कइ ले तो। यह बा, तो एकरे समझ मुझे में आवत ना कुछ। छोड़ भरे गोंटी डाले, तो ऐसे उधार खाबे, तो हम कैसे सामान उमान लियाई? हाँ, तो ले ले यार, पैसा ले ले के तो भाग थोड़न जाबे। पैसा ले ले, कितना बचत है एमे? कै रुपया है? 105 रुपया है, ये दे दे, नहीं तो आज हाँ, तोरे तो ले ले 105 रुपया ने। आई सर, फिर पैसा मांगी है। और रोशन भाई? बढ़िया बा। चल भाई, बढ़िया रहा, चाहे तही यार रखे, हमार दोस्त है। और तही बढ़िया है। हाँ, हाँ। फर्स्ट क्लास अपन दुकान खोल ले है और दुई पैसा कमाते, हमही सरवा जौन घूमत है। यही क्या यार? अरे यार, ओके कहाँ उठावत है? ओके रख। हाँ, और बताओ। एकदम बढ़िया बा भाई। अरे यार, ई कुल लइकन वाला सामान है। अरे, काम बुढ़ापा है क्या? अरे यार, ओके जिन रख। हाँ, और बता। और बढ़िया बा, तब यही खाई दे। अरे यार, अब बोहनी ना भव, जाने, अब नया लिया खरीद के रखे, अब बोहनी ना भव। कब के सुबेर बाबा ससुर तार बोहनी ही नहीं भव। हाँ, ना भव बोहनी। ये, हाँ, रोशन यार, जौन हुए, एक काम से चले यार। काम? भगवान जाने, जाला बहुत मजबूर रहे, तब हमके चली यार, रोशना जौन हुए, वह हमार मजबूरी समझ सकत है, वह हमार समस्या हल कर सकत है। भाई यार, अपने मलवा के जौन हम गिफ्ट देवइया ही नए साल में, और हमरे लगे पैसा नाई बाटे, खाली 2000 रुपये दे देते भैया ने। अगले हफ्ता तोर पैसा हम जितना दे जोड़ जाड़ के कुल अगले हफ्ता तोर पैसा हम दे देबे। 2000? हाँ। एक काम करा भाई, ले चला हमें बेच दे, जाने, ले चला हमें बेच दे। अरे राजू, तू हमसे पैसा मांगत मांगत हमसे 5000 रुपया ले चुका है, अबे कहा था 2000 दे दे, अगले महीना में दे देबे। आ? नहीं यार, बेचे वाली कौन बात करते? जोड़ के हम तोर पैसवा जौन हो ना, मान ले 5000 और 2000 ई दे देबे, जौन हो 7000 हो जाए। अगले हफ्ता हम जौन हो काम धंधा हेर वेर कई के हम तैके दे देबे ने, का अरे दिक्कत है? कहती ना हमें बेच दे, तोहे पैसा मिल जाए, खूब आराम से अपन घूमे। नहीं पागल, नहीं तो भाई समझा कर यार, जौन हो गए, अब तोरे भाई के माल है यार, हम अगर गिफ्ट उफ्ट न देबे बाई चांस तो छटक जाए, कौनो दूसर पटा ले, काम गड़बड़ाई जाए। अरे यार, हम ना, तू समझा, छोट भरे गोंटी डाले, एमे कितना हमार धंधा होत होए, आ? रोज आए आए मांगे लगत है राजू पैसा। भैया, 5 रुपये दे दे। भाग सारे भाग, करे सारे, यहाँ हम दुकान खोल के बैठा है, दान करे बैठा है रे। रोज सवेरे चला आवे, भैया 5 रुपये दे दे, भैया 5 रुपये दे दे। जे आवत सार ते उधार मांगते हुए। अरे हे, लड़किया 5 रुपये मांगत, दे देबे, कैसन भड़कत है? अरे यार, तै ना जनबे, जैसे तै रोज मांगे आवत है ना, वैसे सार रोज इहो मांगे आवत है। पता न कहाँ से आज सारे ही गाँव बस गए हुए, रोज सवेरे चला आइए, भैया 5 रुपये दे दे, भैया 5 रुपये दे दे। माने हम रोज मांगत है? तैके ना कहत है। सारे कौनो ठिकाना ना, माई बाबू के पता हव ना, रोज सरवा हर हर मांग मांग खाए, दुकनिया पे चला आए मांगे। मतलब, एकरे माई बाबू के पता ना हव? नहीं यार, पता न कहाँ सारा आ गया हुआ, बतावत ही ना, गाँव गाँव मांग मांग खाते। संझा सवेरे हमरे दुकान पे आ जाए, भैया 5 रुपये दे दे, भैया 5 रुपये दे दे। कितना देई पता न सरऊ छोट भरे दुकान में। का बच्ची, तोर घर कहाँ, तोर माई बाबू कहाँ हैं? माई बाबू ना हन, अनाथ है हम। ओहो, एकरे माई बाबू ना हन, अनाथ होबे। इहे देखा, ए हराव। तोरे माई बाबू ना हैं, हैं? का नाम है? हमार नाम बाहुबली है। अरे साला। बाहुबली? का तुम्हार नाम बाहुबली है? शाबाश शेर, शाबाश। तोर नाम बाहुबली है, तबे तै दहाड़त है। अकेले खाए पी के एकदम मस्त है। जानत रोशन? हाँ? ई कांड के शिकार है। मतलब? मतलब यह जवन चोरी से होआई लेत है और ओके पाल पोस नाहीं पावत है, छोड़ देत है ने, वही हादसा एकरे साथे भय। लेकिन चोरी के लड़किया रहा होए, एकरे बाद आपन जौन पैदा कइ छोड़ दिहिन। थोड़ा बहुत केहू भाई पाले पोसे होए, एकरे बाद आपन ई ढनकत बा बेचारा इधर उधर। इहे कुल सरवा ठीक नाहीं लागत। अरे जब पाल न सके त पैदा न करे। काम होइ भैया, काम होइ गया रवा, काम होइ गया। कवन काम? अरे काम होइ गया भैया, तैके का बताई, मजा आइ गया, मजा आइ गया, आइडिया आइ गया। कवन आइडिया बे? अरे सारे, अरे यार, जोड़ घटाए के मिले तैके, काहे चिंता करथे तै? ले बच्ची, जो टाफी खाइ के अब मूत के आओ, ठीक बा ना? हाँ, जो मूत के आओ, तैके दोनों पैसा देवावत है, जो, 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 जो। भाई हराम। ओकर पैसवा के दी? अरे हम पैसवा देत हई न रे, पैसवा सारे अब आज छप्पर फाड़ के आइके। पहले हमार आइडिया सुन, ई अनाथ हौ। हे, एकरे केहू बा नाय। हमरे गाँव में एक जने बाटी न, उनकरे लड़किया बच्चा नाय होत भैया, उनकरे लड़किया बच्चा ना, त डॉक्टर जौन हो कहे बा कि इनकरे लड़किया होबे न करे, त हमरे उहइ आइडिया I न। चल के उन्हें कह दी, "भौजी, भौजी जौन हो ऑनलाइन से लड़किया बिचाई लगा, अगर तोहे लड़किया चाहे त ऑनलाइन से लड़किया मंगाई दे।" अब 50,000 रुपया के बात कइ लेई, 50,000 के, अब 50,000 रुपया में त लड़किया त अगर खरीद लेही, 25,000 तोर, 25,000 हमार, एकरे बाद उन्हें लड़किया मिल जाए। एकरे बारे में सोच, बेचारा अनाथ हो, एकरे आगे पीछे केहू ना हो। इहो के तो माई बाबू मिल जाई और घर दुआर मिल जाए, पढ़े लिखे मस्त एकदम, इहो भला होइ जाए, हम लोग भला होइ जाए, हमरे मलवा भला होइ जाए, हमार हैप्पी न्यू ईयर भला भला होइ जाए। सरऊ नहीं त ऑनलाइन लइका बेचे चला है, ऑनलाइन लइका बेच लेबा? अरे रहिया एकदम बकचोदे, अपने गाँव में बेचे हम, और तोहे अब केहू जानत नाई बा, तोहे डिलीवरी वाला कहि जौन हो बोलाई देब, तू डिलीवरी वाला बन चला आए, एकरे बाद हम सारा खेला खेल देब ना, कौनो दिक्कत हम नाई। अब उनकरे लड़किया ना, लड़किया बदे एकदम परेशान है, तुरंत कहीं हाँ भैया हम खरीदब। सही कहत है भैया। एकदम सही कहत है भैया, हम तो कहत है शटर गिराओ और तुरंत चल चली गेम खेल देवा जाए। ई जान लगल लइका बेचाई के ना, हमरो दुकान के भला हो जाए, जवन ही हमार एकदम पूरा दुकान बर्बाद होत रहे, एकदम आबाद कर देबे के हम। शटर गिराओ, शटर गिराओ। ए बचिया, बचिया, शटर गिराओ भैया, शटर गिराओ। तै तो जनते है छोटकी, डॉक्टर मना कर दिया बा कि अब तोहे लड़के बच्चा होए ना। हम ही कहत रहे हैं, हाँ। तोहरे दुई लड़किया बाटेन, एक के हम्मे दे देती ना, हम पढ़ाई लिखाई तो ओकर कुल करीत। अरे दीदी, हमें कौनो दिक्कत नाई बा, जैसे हम ओइसे तू, जैसे माई ओइसे मौसी। लेकिन जानत हू दीदी, दिक्कत ना हमरे बच्ची के पापा क हउ, हम उनसे कहे हैं, उन कहत हैं हम ना देब आपन लड़किया। हम उनका इहो कहे कि चला आज दीदी के यहाँ चले के हउ, उन तुरंत ही नहीं काट देन, तब हमें अकेले ही आवे के पड़ा है। जा छोटकी, कौनो बात नाई बा, नसीबिये मुँहे बा त काउ कह सकित हम। अरे जा बजनिया जा, भीख मांगत हो, लड़किया के भीख मांगत हो तू? आय, तबा दाल बनाए हो भीख मिल जाए, कि भात बनाओ भीख मिल जाए, आय, कि रोटी बनाओ भीख मिल जाए, वो बजनिया, हाँ? और ओसे भीख मांगत जो हमेशा भीख मांगत है। हाँ, ऐसे भीख मांगत तू? बाझिन कतौ के, चल हट। भीख मांगत तू। कहो दीदी, हाँ? तहार बुढ़वत बड़ा खड़ूस हउवे, ताना मार के चला गई। बुढ़ऊ त कुछ नाहीं हन, छोटके तो कुछ ताना नाहीं मारतेन, जितना गाँव देश वाले ताना मारत हन। और सुनत सुनत अब तो आदत पड़ गया बाटे, अब कोनो फर्को नाहीं पड़त। चला दीदी, हम एकती पारी जब ना उनका बहुत मनाएब, देखी त का कहत हन। ठीक बा छोटकी, चल अंदर चली। हाँ चला। रोशना रे। हाँ भाई। तै लेके ना, हाँ, हमरे घरे रहो। अब केहू बा ना, सब खेते गए। अगर केहू आउ जाए, अगर केहू पूछे जौनो केकर लड़किया, अब कैसे काउ ना, त कह दे जौनो कि एक जने के लड़किया जौनो रहा है, हमरे लगा बैठा गए ना, और तैके पूछे तू के है ना, त कह दे हम जौनो, हमार नाम बता के उनकर दोस्त है, ठीक है? ठीक बा। हाँ, तब तक हम जात है खाली जौनो है भाई, तुरंते सेटिंग फिटिंग बनाई भौजी, ऑनलाइन जौनो लड़किया मिलत है, माने तुरंत सेटिंग बनाई, हम तुरंत आवत है, ठीक बा? लेकिन देखा, ज्यादा पैसा के चक्कर में जिन पर कम देने, तबो राजू दे दे। अरे यार, 50,000 रुपये खाली बात करब हम। ठीक बा, जा। हम जात है ना तुरंत, हाँ। और सुन, वही बोरा के जौन है, हम देखे रहे यार, रखा रहा, बोरवा हेर के जौन है, पैक वैक करे, ठीक है? ठीक बा, ठीक बा। हाँ, हल्दी आया? हाँ। ए भौजी, भौजी हो। का हो? यहाँ बता। आवा तोहार नसीब खोल देई। का भा हो, के चिल्लात है यार? तोहार नसीब खुल गई। हैं, हमार नसीब कैसे खुल गई? तोरे लड़किया नाहीं होत ने? नाहीं, हमें लड़किया बच्चा अब ना हुए। और मतलब एकदम होबे न करे लड़किया चाहे? हाँ, का मजाक करत है हो? अरे मजाक नाहीं करत हई भौजी, जनो ऑनलाइन लड़किया मिले लगा। अगर लड़किया तोहे चाहे तो फटाक से नहीं बुक करा, आधा घंटा में लड़किया तोरे घरे। हे भैया, का मजाक करत है? आजकल कहाँ ऑनलाइन लड़किया मिलत बा? गजब बतलात है तू। अरे भौजी, हमरे मोबाइलिया देखावत है, हमरे मोबाइलिया पर देखावत हउए, और 50,000 रुपया में लड़किया बुक करा, आधा घंटा के अंदर तोरे घरे आई जाए। का झूठे मजा लेत हा हमार? मजा ना लेत है भौजी, सही कहत है। अगर तू भाई बुक, खाली 50,000 रुपया लागे, 50,000 रुपया रखे रहा, उ आए तोरे घरे पहुँचाए, तब जोनो पैसा ले, पैसा पहले ना भेजे के बाटे। हाँ, हमरे मोबाइल पे ऑफर चलत, अगर तोहे चाहे तो तुरंत जोनो बुक करवाई दे, पता लगा जोनो हो सकत है कि भाई नए साल का ऑफर होए। तब तो बहुत सही बाटे। 50,000 तो कितना रखे हो, कहाँ आए, कहाँ जाए? 50,000 के लड़किया आई जाए ना दीदी, तोहार किस्मत खुल जाए और तोहका केहू तानो ना मारे। भौजाई, हम तो कहत है ने, अब भाई तोहार कोख मराई चुकी बा, तोहरे जीवन कहूँ लड़किया होए होए ने, इतना बढ़िया मौका बा ने, इतना बढ़िया मौका कबहूँ अइबो न करे। फटाक से नहीं बुक करके मंगाई ले, और जैसे भाई तू जो ना हुए लड़किया तोहरे आई जाए, तोके नाम हम दे देबू, फर्स्ट क्लास तोहरे रहे, जैसे करबू ऐसे। ऑफर बहुत कम बाटे, हमरे मोबाइल पे देखावत, अगर तोहे चाहे तुरंते बुक करवाओ, तुरंत मंगा दी, आधा घंटा में तोरे घरे। सही में आई जाए ना? तुरंत, तुरंत, तुरंत। ठीक बा, मंगावा। मंगाई दे? हाँ, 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 ठीक, ठीक, हम मंगा देत हई भौजाई, आधा घंटा में तोरे घरे आई जाए, काम वही है। तब तो सही बाटे ना, जब उठा होई जाए, तहूँ टेंशन लेके जरूरत ना रहे। अरे दीदी, एकदम न लेके रहे। उ नदी गाड़े के जौन हम तेल लगावत रहे ना, भौजी? तेलो लगावे जरूरी नाहीं बा। लड़किया बुक कर दे है। हाँ, त आवत ना, हम पैसो दे देते। हाँ, हाँ, पैसा वैसा रखे रहा, हम जाते जोनो अपने घरे से तुरंत आवत है, पैसा लेके एकदम तैयार रहा। लड़किया तोहरे सामने आए, उतार के खूब बढ़िया जोनो भाई ओके चेक कर लू, लड़किया ठीक बा कि ना, कैसे का, सब चीज जोनो चेक करके तब पैसा दू, ठीक बा? ठीक बाटे। हाँ, हाँ, लड़किया भाई एकदम तुरंत आई आधा घंटा में। ठीक बाटे। हाँ। अरे छोटकी, ये तो भगवान मती नारायण हमें लड़किया देत बाटेन। अब इनके ना इंसान हो जाए, तब तो जेकरे ओथा रहे, उहू के लड़किया मिल जाए। हाँ दीदी, सही कहा तुम। चल घरे में। रोशन, हे रोशन। हाँ। हाँ, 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 आओ, आओ। अरे भाई। काम होई गया। हाँ? काम होई गया। काम हो गया? हम कहे जौन है तुरंत पैसा लेके तैयार रहा और समझा बुक उक कुल कई दे। तो ठीक बा, हम जाना ये बोरा हेरे है, जौने डिलीवरी वाला लगी राजू। हाँ, भर, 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 भर। वही बच्ची। भर। बच्ची, खियाल बताई के रे, काका काई खाओ? हाँ, जब कहा दादा, दादा कही दे, जब कहा मम्मी, मम्मी, उम्मी कही देवा करे, ठीक है? हाँ, अरे, तैके पढ़ाई ही, लिखाई ही, बे, एकदम जौनो बड़ा आदमी हो जाबे। चल, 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 कर। अरे, अबहिं, अरे, सारे अबहिं, अबे रुका रहा, वहीं खाली देखत रहो। फोनवा अपन निकालो, फोनवा हम तैके करब ने। अच्छा। फोनवा हम करब, मतलब माहौल हुआँ समझ ले, एकरे बाद जौन हो गए, झूठे हम बतियाई, हाँ, ऐसे आवा, ऐसे वैसे करब, एकरे बाद तुरंते जब हम कहा, हाँ, हाँ, अब चलावत, अपन निकल ले है। ठीक बा, जा, जा, जा। हाँ, पकड़े बच्ची, पकड़े रहे, पकड़े रहे, ठीक है? हम तोरे फोन के इंतजार करे, तुरंते करे। हाँ, हाँ, चल, चल, तुरंत चल, तुरंत। ए भौजाई! का हो? अरे बाहरे आवा, तोहार पार्सल आवे वाला बा। आवत है। हाँ, हाँ, पैसा वैसा लेके आवा। ठीक बा। चल, हाँ, निकर, निकर। हाँ, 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 वैसे, वैसे ही वही मड़ैया जौन हउए, वही मड़ैया से दाहिने होई के सीधा ही रास्ता लगा, वही सीधे रास्ता पकड़ के आवा। हाँ। का है नु? बढ़ा, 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 बढ़ा। आई गहन गाँव में, वही रास्ता बतावत है, हाँ। वैसे, हाँ, सीधे ही आवा, सीधे ही। हाँ, हाँ, देख ले, देख ले। हाँ, सीधे ही आवा। आवा, आवा। अब बचा, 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 चढ़ा। पैसा, पैसा वैसा? हाँ? पैसा वैसा रेडी करे हऊ ना? हाँ, पैसा इसलिए। तहार बहुत बहुत धन्यवाद भैया। हाँ। ए, नहीं हन का? ए, नहीं हन डिलीवरी वाले, तहार जौन पार्सल आई है, फर्स्ट क्लास जौन है। पकड़ा भाई। देख ले। देख ले, तू मानत ना रहू ना कि ऑनलाइन जौन हो लड़के को आवे लगा। खोल दे हो। हाँ, खोला, खोला एकदम। हाँ, खोला ना। खोला बेचारा। बोलो गणेश भगवान की जय। जय हो। देख ले भौजी, फर्स्ट क्लास। कहो भैया, ई तो इतना बड़ा लड़की बा, हम सोचे छोट ओट के बा। हाँ? छोटवार चाहत रहा का? हाँ, छोटवार चाहत रहा। छोटवार चाहत रहा। अरे, शुक्र मनावा, तोहे बड़ा लड़किया मिली है। छोटवार लड़किया रहा होते तो ले, हे, हे, हे करतू, दूध पियावा, ई करा, ऊ करावा, हैं? अबे तो अपने हाथे खाए ले, अपने हाथे नहाए ले, अपने हाथे धोए ले, कुल अपने हाथे कइ ले, तोहे कुछ न करे क होए। हाँ। का करबू, छोटा लड़का लेके दूध पियावे की टेंशन न रहे। और इतना अच्छा है, ऐसा लागत ना जीजा क पड़ा है, नजर न लागे। पैसा, पैसा ने छोड़ी। हाँ, ला पैसा। 50,000 पूरा बा ने? अरे भैया, पूरा बा, थूक लगाई गिने बाटे। अच्छा, थूक, थूक, थूक लगाई। देख ला, फर्स्ट क्लास आपन सामान देख ला, जो ना कतौ टूटा फटा, कौनो दिक्कत उक्कत भाई अगर होए तो रिप्लेस हो जाए। हाँ, ठीक बाटे। चल तू निकरा हो, निकरा। हाँ, देखत हो एकदम गोर अंगार तोहरी मतिन है ना, और जीजा मतिन है। यहाँ का होत हो? हे बाबू, हम ऑनलाइन लड़कियाँ मंगाए, देखा। अरे, हाँ, चला, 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 चला। हट, पागल हो गए का रे, ऑनलाइन लड़कियों को दोत का? अरे, ऑनलाइन लड़की को दोत है? कोनो सामान वामान बनाओ के? का रे? अच्छा, हम चलत हई भौजाई। हाँ, ठीक बाटे, जा। के बेचे है? ऊ चला गया, ऑनलाइन वाला। अरे बाबू, तोरी ऑनलाइन। पगली देखा, हमें बताइबो ना कि ऑनलाइन लड़की मंगाई लेस करे, पागल है का? कोनो बुद्धि बनाए तो के बुद्धू बनाइ दिया शेर भाई। नहीं बाबू। कहाँ से लड़कियाँ थे रे? औ तो देख गए। कहाँ देख गया सर? पकड़ा, बड़ी मार मारा बोल है। वो देख गया, ऑनलाइन वाला, ऑनलाइन वाला आइरा देख गया। 50,000 के लड़कियाँ मंगाई अब। अरे भगवान, कतौ लड़कियाँ होए, कतौ केहू लड़कियाँ होए, सारे ते चूतिया बनावत है। अब हम पुलिस बुलाई, पुलिस, यही लागे पुलिस बुलाई, कहते सारे कतौ लड़कियाँ पकड़ के करे बाद हमरे घरे बेच देहेन। तो उन्हें लड़कियाँ बेचे वाला काम करता है। ये बेचे वाला काम करे, ऑनलाइन वाला आइ रहा, अपन देख लेके गए, जो ना भौजी बुक करवा रही है। सारे हम पागल हो गए का रे? हम पागल ही का रे? सर बतावा, इतना बड़ा हो गया, हमें बूढ़ पर ये मनई बन गया, लेकिन सर आते लड़की, ऑनलाइन लड़के ना देखे, अब कैसे ऑनलाइन लड़के मंगाई दे? हाँ, तो तोहरे जमाने में ना, अब जमाना बड़ा चला जाता, ऑनलाइन मेहरारू मिलत है तो लड़के कौन चीज है? पैसा वो कहाँ लग गए? कितना दे रे? 50,000 रुपये। 50,000 रुपया? हाँ। ये बा लड़की बनाई देखत है। सुना हमार बात सुन। पुलिस बुलाई, पुलिस। हमार बात सुना, पुलिस बुलाई बे। तो तोहे लड़किया बाटे तब ये देखत है, ये सुग्घर मुग्घर राजू। अरे, हम पता नहीं करी कि लड़किया, लड़की बड़ा, लड़की बड़ा। केकर ना यार, ये लड़किया जो ना मशीन से पैदा किया जाता है, ऑनलाइन वाला लड़किया मशीन से। मशीन से देखत है, गोर फर्स्ट क्लास एकदम तोहरे बेटवा के जो ना परा बाटे, और तोहे जो ना दादा का बच्ची, दादा का? दादा। हाँ, हेरा, हेरा, देखा, हेरा, तई दादा कहो, दादा कहो, दादा कहो, दादा कहो। दादा। जोर से कहो, जोर से कहो। हाँ, हाँ, मम्मी कह दे, मम्मी कह दे। मम्मी। हे, नहीं, मौसी कह दे। हे, ये। ऐसा ना बताइए। हाँ? ऐसा ना भाई। लड़किया निक बा जाने। हाँ। अब वाले तो लड़के बच्चा पैदा ना होत है, एक काम कर, एक जिया खियाओ जाने। अब दादा कह देस, मम्मी कह देस, मौसी भी कह देस जाने। अरे, लेकिन ना जना, एक काम करे के लिए तुरंत नहवा धोवा, थोड़ा सा पैदा। ठीक बाबू, ठीक बा। एकदम तोहरे लड़किया के परा बा। हाँ, वो एकदम, एकदम तोहरे लड़किया के परा बा, फर्स्ट क्लास जो ना राजू, मिल के तोहे पोता, तोहरे पतोहे के होत ना रहा, जियावा खियावा बढ़िया एकदम। ठीक बा, हम चली ते? हाँ, हाँ, ठीक, ठीक, हाँ, हम वही बुक करे रहे, तोहे बताइ देत है, वही बुक करवाए रहे। लड़की कैसे मालूम किया, लड़का मिला? वो हमरे मोबाइल ये दिखावत रहा था, हम भौजी से बताए, हम के बुक करवाई दे, भौजी कहाँ जो ना बुक करवाई दे। हाँ, नहीं, नहीं, देखा कितना बढ़िया काम करे, तोरे पोता ना भीख मांगत रहे। ए, चल, चल, थे लला, वो तो बढ़िया से खाए पी के रहा ना। हाँ, देखभाल बढ़िया से करो। एकदम करबे, एकदम बेफिक्र हो जा। हाँ, चल, चल, थे तो। दूध पीबा, दूध? ए, एक पतोहिया लिया, चलिए, चलिए। हाँ, ठीक बा, चला। ऑनलाइन बुढ़ापा में मेहरारू मिलत है, अगर चाहे बताए। ऐसा ना कहे। ऑनलाइन बुढ़ापा मेहरारू मिलत है? लेकिन अब ना मिले, वो अगले साल मिले। अगले साल? अगले साल। हाँ, अगले साल।